ई बाबा कहाँ जात है? ए बाबा, हियाँ आवो। अलख निरंजन, अलख निरंजन। का हाल है बच्चा? बढ़िया है बाबा। कहाँ जात रहे हो ऐसी? जात रहन चलाही मा बेटा। अच्छा, अच्छा। हाँ। देखे ना हम अपने इलाका मा कब्बो तुहें। नाहीं तब 20 साल पर लौटेन है हम यहाँ। 20 साल पर लौटे हो? 20 साल पर, हाँ, 20 साल, 25 साल पर आइत है। कहाँ से आए हो? मंतर दिहा हन ना, चार छह लोग का, अच्छा, तो वहीं जात रहन। नाहीं तो वहीं जात जरूरी रहत है। हाँ। कहाँ से आए हो? हम जौन है काशी से आए। अच्छा, काशी से। नाहीं, हम देखेन ना तो ठीक ठाक लागे हो हमें, तो हम कहेन बाबा के लाओ बलाई तनी बैठे आवे 4 मिनट। का करी, गोहराइ लिहो बच्चा, बैठ गया ना, कहूँ पियड़ देख के मोटवार, वही तरे छहाई। नाहीं, हम बाबा वाबा करके जात है भाई, तो घरे जरूर हम बलाइत है। नाहीं, तब भैया, तब ठीक है। कुछ तो ज्ञान के बातें देबो। बिल्कुल। लड़के वाले कै ठो हैं? लड़के ना है, निर्बंस है, नहीं पाए तो बलायन है कि अब्बे कुछ के जाने भाई तोहरे दुआ लाग जाए। तो जैसे सदिया नाई भय? भय है सदिया। लड़के नाई होत हैं? नाई होत है, आज होइ गए लगभग 12 साल। हाँ, देखी। लिखत तो हैं भाई। लिखत है? हाँ, लिखत हैं। हाँ। सात लड़के, एक बिटिया। हाँ। हाँ। अरे कैसे नहीं होत हैं हो? तो हम तो नाहके में परेशान हन भाई। बिल्कुल निशा खातिर रहा करे लिए तू। का करे परी एकरे लिए? अरे हम बताइब ज्ञान, सारी ज्ञान हम बताइब। बिल्कुल निश्चिंत रहो। जान लियो, सात पूत खेलत हैं तोहरे द्वारा। तब बाबा कौनो मेर के कह दियो, कहीं। बस। बहुत परेशान हो गए, हियाँ से लेकर लखनऊ, दिल्ली। बिल्कुल निश्चिंत रहो। बहुत दवाई काम आई है। हाँ। हाँ। तब ठीक है, बताओ। ई बताओ हम्मे कि ई गौवा नौवा तोहार का है? जांघा जुअत। जांघा जुअत। जैसे ग्राम सभा हुए? ई पूरा मौजो जांघा जुअत हुए। अच्छा। हाँ। तो जैसे हियाँ दशहरा होत है कि नाहीं होत है? दशहरा होत है, लेकिन वहाँ चौराहवा पा होत है। तोहरे ग्राम सभवा मा नाहीं होत है? नाहीं, हमरे ग्राम सभवा मा नाहीं, बगलिया वाले में होत है। तो एक काम करो, दशहरा करब बहुत जरूरी है। अच्छा। हाँ, और दशहरा करो, और हम तोहरे साथे हन। हाँ। और चल के हमरे साथे चंदा के काटो चंदा और इकट्ठा पैसा करी, और कुछ पैसा हमरे लगे है, वो पैसा लगाए दी। सच्चाई बताई थे बाबा, हमरे लगे पैसा ठौर ऐसे नाहीं है कि वही दवाई में हम बिलाई गए। सुनबो बतिया हमार, नाहीं सुनबो? सुनब। माता जी के जैसे दशहरा कइ लियो, प्रोग्राम, चलो चंदा काटी, तोहरे यहाँ प्रधान होइहैं, है। जिला पंचायत होइहैं, है। और बीडीसी होइहैं, सब है, सब है। ठोस ठोस घर होई। और चल के, और हमरे पास पैसा है। अच्छा। उहो पैसा लगाए दिया। और चलो कुछ चंदा कटाए दियो, उहो पैसा लगाए दी, प्रोग्राम कंप्लीट कर लियो। और माता जी के पट्टी खुलाए लियो, और चट दे पहिला लड़का तैयार। हम ही पट्टिया खोल दी। बिल्कुल। अरे बाबा, तो मिल गयो आज, जान लियो कि हमार दुख कट गवा। बिल्कुल, कौनो संकट वाली बातें नाहीं है। और जवन संकट बची, हाँ, हमरे उतना ताकत है, हर लेबो। बिल्कुल धूर घतुड़ जाई वो। हाँ। तब ठीक, हमरे के सात लड़का होइ जाते तो हम तोहरे सथवे होइ जाइत, काशी चलित। बिल्कुल निश्चिंत रहो, हम कही जौन भर करो तू। हम एकदम बाबा, तू जौन कहबो, उहे हम करब, उसे अलावा कुछ कही नहीं सकित हम। अब जान लियो कि तू हमसे मंतर ले लिहो। अब वो तो जान लो, ले ली। बस। और नाहीं कहो मंतर दे दी। अभी कम मंतर दिए हो, यह मंतर दिए, अब कहा जात है? नहीं, नहीं, जैसे मंतर जब लिया दिया जात है, तब ओके हिसाब किताब होत है। ऐसे खटिया बैठ के मंतर नाई दीत है। दशहरा होइ जाए दियो, बस जब तू जाए लगबो, वो मंतरवा हमें दे दियो। बस, बस, बस। तब का करी बाबा, अब का करा जाए? अब करे की है, हाँ। कि चार दिना बाकी है, चार दिना बाकी है। हाँ, तो चल के चंदा कटाओ। हाँ, अब जात रहन हम जजमानी में, नाई जाब। तोहार संकट पहले कंप्लीट होए, ओकरे बाद तब फिर देखा जाए। अब हमार वाला कह देबो तो चार आदमी और तो जान जाइए। यह मतलब चर्चित में होइ जाब। और तुहें मंतर दे दिया तो और तो चेला मिली है हमें। बिल्कुल, बिल्कुल। तब? तब चलो, आओ चली। पहले कहाँ चली? अब जहाँ तोहार पहचान होए, जहाँ चलो। हम बाबा आदमी, हमें का पता है कहाँ चले के तुहें। पहले ठोसवारे हियाँ चला जाए। हाँ, जैसे प्रधान के यहाँ चलो, जिला पंचायत उनके यहाँ चलो, बीडीसी के यहाँ चलो, तीन जन का हिस्सा मजबूत मजबूत काटो। ओकरे बाद मा तब चल के गाँव मा काटो। तब चलो, आओ चली। चलो तब। पहले प्रधान हियाँ चली। ई बताओ बेटा, गाड़ी है नाहीं? गाड़ी है। तब गाड़ी है, तब गाड़ी चलते हो। अगर दूर होए तो गाड़ी चलो, अगर नेरे होए तो पैदल चली। नाही, तो एक ठो तो यही नियरन है प्रधान। तो पैदरे चलो। एकाध ठो दूर है बस। तो दूर होई जौन साधन से चलो। ठीक, ठीक, चलो। चला जाए? चलो। जय राम प्रधान। जय राम, जय राम। कहाँ रहे हो? ऐसे बस घूमत रहे। कुर्सी ले आ भैया। धर यहीं, धर यहीं, धर। प्रधान हो यहाँ? हाँ, प्रधान हो हमरे मौजा का। बैठो, बैठो बाबा। बैठो। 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 ये क्या हुए? बताई। ये काशी रहत है। काशी रहत है? गुरु बाबा हुए हमार, हम इनसे मंतर लिहा। अच्छा। हाँ, ये हमरे यहाँ आवत जात है, आज से नहीं, बहुत पहले से। तो अबकी आए, तो दशहरा इहे नकचान है, तो कहिन कि बच्चा इसी तोहरे कहूँ दशहरा नाई हुआ था। तो हम कहेन नाई हुआ था, तो कहिन करवाई डारो, तो ग्राम सभा के तरक्की होइ जाई। तो दुर्गा पूजा करावत हो? अब बाबा कहि दिन तो जबान नाई काट पाएन, तो हम कहेन कि लाओ तो करवाई। कहाँ हुआ था? वहीं अपने घर ही महाराज पे पंडलवा रखब, समझ लो जौन सागौनिया है, वही बैठे वाला हो जाई। ये तो बड़ा अच्छी बात है भैया। क्यों तो अगुवाने हो? इहे दशहरा होइ जाए, हाँ। ओकरे बाद वैसी मंदिर बनी। हाँ, बनवाई। हम ही बनवाई। मंदिरिया बनवाइबो? ठीक है, मंदिर वहू में प्रधान जी बहुत दिल खुल्ला आदमी है भाई, बहुत मदद करी। नहीं, नहीं, तब मदद? बढ़िया है। कि भरपूर मदद होई वहाँ हो। बस, भगवान कल्याण करी। तब ओकरे लिए तू बेफिक्र रहो, दुर्गा पूजा करो बढ़िया से धूमधाम से, ओकरे बाद मंदिर बनवाओ। नहीं, नहीं, इहे हम सोच के अइबे किहन। हम कहेन नहीं रहा बाबा तुमसे। तो बाबा ये हियाँ रहिहैं? हाँ, अभी ये दशहरा भर रहिहैं। हाँ। ओकरे बाद जब होइ जाई तब कहूँ जाई। दशहरा होइ जाई तब हम जाब घरे। अच्छा। और फिर आए। तब अबकी हुए मंदिरिया। चार छह रोज में लौट के। हाँ। हाँ, क्योंकि हुआँ चेला लोग का छोड़ आए। हम कहन जाई, जजमानी से टहरी आई तब आई। चंदा कहती नहीं करे ना। चंदा खर्ची नहीं करे वाला, हाँ? अच्छा। चंदा हुए तो दे दो। बाबा लिहा पर्ची उर्ची कुछ? पर्चिया ऊ लिहा हन बेटा। अच्छा। हाँ। तो पर्ची के हमें कौन जरूरत है, हम तो यहीं रही। नहीं, नाम नहीं, नौवा हुआँ बोला जाए ना। हाँ। जैसे नौवा हुआँ नाम के नाई ताल बैठी। मैं कौन में बोलब ना। लाओ, नौवा लिख ली प्रधान जी का। जोखन प्रधान। 51 से बाबा ठीक रही? और कुछ बढ़ाए दो, पहला चंदा है, बोहनी टेम है। हाँ। हाँ। तो का करे के तब? 5100 कह दियो भाई, जब अगवा जरूरत अरे हो। कम खर्चा आई भाई। सुनबो, हाँ। बाबा, काव कहनी अब भाई? 51 और मदद करी है ना? 5100 भाई ले लियो, शुभ शुभ। अच्छा, और बाद में देबो। हाँ, जौन जरूरत होई, यही है, बताइए, हम भेज दिया अरे, करो। टेंट घंट से लेके कुल प्रधान जी देख लें। ठीक है? तब ठीक है, काटो। ये तो अपने मौजा क बात है यार। 5100 रुपया होई गए। तो कुछ पानी धानी मंगाई? नहीं, अब पानी धानी नहीं पीबे प्रधान जी। हाँ। चलिए, अब चंदवे काटित है। दो चार रोज का और बात रह गवा है। देखो, ये कितना है? 3000। हेलो। हाँ, ये तीन रहा। ये 2100 है। 2100 ही। हाँ। लाओ बेटा, हेलो पैसा। बाबा, ये तू ही देखो पैसा कौड़ी के मामला में। कुछ जरूरत रही तो ओका बतायो तो हमसे, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल। बिंदास। ये रहे वाला व्यवस्था जौन कुछ अगर कम पड़ी तो बताओ, ओका व्यवस्था करवा देब, ठीक है? अब मूर्ति लावे के पड़ी। हाँ। टेंट बनावे के पड़ी। ओका कुल हम कह दीते, टेंट वेंट, मूर्ति उर्ति खर्ची। और रामलीला के प्रोग्राम करे के पड़ी। मूर्ति हम बनाई। सादा सिंपल तो होई नहीं पाई। हाँ, हाँ, ले आओ, तुही मूर्तियाँ जैसे नहीं बैठी हैं, वही तुही वहीं। आप सिर्फ वहाँ का मैनेजमेंट के व्यवस्था देख लियो, बाकी और चीज के तो हमरे जिम्मेदारी। खाना पानी व्यवस्था करे के पड़ी। हम ही करब का। वो तो अच्छा। होई जाई। ओकर दिक्कत खाना नहीं। पानी और थोड़ बहुत जैसे वहाँ सजावट के, वो सब हम ही करबे। चलो तब ठीक है, ओका प्रोग्राम करो, जौन कुछ जरूरत है ओका बताओ। जा रहे हैं उनके यहाँ। केकरे? जिला पंचायत ही। हाँ, हाँ, जाओ, उन्हों के यहाँ जाओ। हाँ। जाए अब उन्हों ये कुछ दे दे हैं, उन्हों बढ़िया आदमी है बाबा। चला जाए तब? चलो। अगर कुछ कहिहैं, अगर ना कुछ, अगर आनाकानी करिहैं तो बतायो हमें, हम कहि देबे, ठीक है? हाँ, हाँ, फोन मिलाई। हाँ। ठीक है। तो प्रधान ना हो, तुहूँ मंतरवा ले लियो। अब मंतरवा हम कैसे लेके हरदम चले रहत है? अब ये मंतरवा लिहे गाँव में खोए, कोनो बात नहीं, नहीं। उनसे मिला जाए। दशहरा हो जाए तब आओ, पूरी बात बताओ कुल, जौन हमें बताओ रहा तब लिहा ना, तब ले ले। ठीक है, और का? हाँ, आओ फुर्सत में कहियो तो वही लागे मिला जाए। ठीक है, तब चला जात है। हाँ। चलिए तो प्रधान जी, नमस्ते। नमस्कार। पाए लागी महाराज। जियो बेटा, जियो, जियो, जागो, अमर रहो। और भैया, का हाल है? ठीक है, अपने बताओ। सब बढ़िया। कहाँ रहे गुलाम दास? बस ऐसे घूमत रहे। ये के हुए? गुरु बाबा हुए मेरे। अच्छा, अच्छा, बाबा पाए लागी। खुश रहा बेटा। बैठो बाबा, तू बैठा बैठो। जाओ, बैठा जाओ। बैठो। लाई तो भैया कुर्सी। बहुत बढ़िया आदमी है। ये जिला परिषद है? हाँ, इनका बप्पा पहले रहे। अच्छा, अच्छा। अब ये। बैठो। बप्पा मर गए इनके का? नाही बाबा, मरे नाही है, जिंदा है, लेकिन अब वो नाही लड़त है, नहीं लड़े लागे। पुरनिया होइके चली नाही पावत है। तब और नहीं भैया? बल पा तो जीते रहा हो। हाँ। तब। और बताओ। और बढ़िया ही है, आए रहनी। हाँ, बताओ। कि अब की दशहरा बैठोई बेरे। दशहरा? हाँ, दशहरा का जौन प्रोग्राम दुर्गा पूजा होत है, ऊ करबे। तो कइ लियो। यह बाबा आए काशी से। काशी से आए आप बाबा? हाँ, काशी हमार घर है। आयन है, जात रहन हम अपने जजमानी में। हाँ। चला हिम जात रहन। रास्ता मिल गए, पूरा बात बतायन। जैसे दशहरा के प्रोग्राम करब बहुत जरूरी है। नहीं, नहीं, ठीक है। और तोहरे हियाँ बतावत है कि कब्बो भवे न कीन। नाय भवा नाय कब्बो। हमरे हियाँ नाय होत है, ई सब बहुत कमे होत है। तब जरूरी है करब का? भैया बहुत परेशानी में रहत है, कइ डारे तो कहना कुछ भले हो जाए। हाँ, हाँ, उहे चीजिया है ना, बाबा कहिन, इनसे हम मंतरो लिहा। अच्छा। तो बताओ भैया, का वो करी? प्रधान हियाँ गए ना, उन्हों मंतर ले। ये दशहरा हो जाए को। अच्छा, हाँ। प्रधान हो? हम जोखन प्रधान। बाबा। अच्छा, जोखन प्रधान का जानता है ना, हमारे क्षेत्र में रहा। तुहूँ ले लो मंतर। ले लेबे बाबा। दशहरा बाद राखो और सबका दे दी बढ़िया से। दशहरा बाद? हाँ। चलो ठीक है, अभी तो खत्म हो जाई दशहरा। अरे अब कई रोज बचा, 4-5 रोज का बात है। तो तोहरे बप्पा कहाँ गए? वो गए हैं खेते। फालिस मार दे रहा। अरे मार दी सी ठीक होइ गए, गए थे संझा सुबेरे खेत वो घूम आओ। ना, तो मंतरवा उन्हों के दवाई दो, कहो बूढ़ पुरनिया है, मरत, हाँ। मरत कुछ भला हो। उद्धार हो जाई है। वह चीजिया है। बिना गुरु के कौनो जिंदगी है? ना, कुछ नहीं। बेकार। बेकार है। ई का हो भैया? चंदवा काटत रहन। चंदवा? हाँ। लिख लियो। लिख ली थे, जैसे प्रधान रहे 51 से दीन ही, तहार पद बड़ा है, तो हिसाब किताब से तहार हम 11,000 के काट दी थे। हमें कौनो आपत्ति ना भैया, लिख दियो जितना इच्छा हुआ। तो जैसे नाई आपत्ति है तो 21 कह दियो। 21 कह दी? 21? अरे हाँ। तो और मदद कर दिया भाई, बन आया मुआ। 9 दिन उपस्थित रहा सुनो भैया। बतिया बेटा, बात सुनो पहले हमार। हुआँ के पूरा व्यवस्था प्रधान दे हैं। प्रधान दे हैं व्यवस्था? टेंट प्रधान दे हैं, खाना पानी की व्यवस्था प्रधान दे हैं। हमरे लोग मूर्ति लाइब, और जैसे जौन खर्चा लागी, हम ओकरे लिए मांगी थे पैसा। बाबा खुद पैसा लगावत ही। हमहू पैसा लायन है कुछ। और जौन प्रसाद उरसाद और कुल जौन लागी खर्चा बचाव का हम देख लेबे भैया, 11,000 चंदो लिख लियो। नहीं, 21 करो बताई हो। अरे अब लाओ, चलो 21 बाबा का नाराज ना करो, लिख दियो 21। हाँ, और का? तोहरे कौन कमी है? देखो घर दुआर सब ट्रैक्टर कुल बोलेरो लोरो खड़ियाए हो। अरे भगवान के दुआ से सब कुछ है भैया। 21 होई गवा। एका माइक मा बोला जाई तो चार आदमी और जान पाई। नहीं, नहीं, एका तेज से बोलो ताकि जनता जान पावे कि कुछ दान दक्षिणा करे लागे है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अरे वोटों से मतलब है, हमरे इनका जानते हो, नेता मनई। नहीं, कमाओ से मतलब रखा करो, सिर्फ वोट से ना रखा करो। कमवा तो करे जात है भैया। चलो, 10,000 ही है। और दी थे भैया। देखा तो पैसवा। अरे, पैसा तो रहबे करी, पद पाए हैं। जैसे जीते रहा, जैसे एक बोलेरो, 15 लाख रुपया नगद तुरंत पाए रहा। ई जौन है, 12,000 है। बाबा का 1,000 खर्चा दी थे हम अपने तरफ से। नहीं, नहीं, ठीक है, तब तो बहुत बढ़िया चीज। ओका अंते करो खर्चा। खर्चा इनते करो। यक्के में नाहीं चाही परपंच। लियो, ये अलगे होइगा। खर्चा यह जेबी में राखित है। खाना का अलगे रखे रहो तू, अपन हवन ओवन करत हो ओकरे लिए। जाई बीडीसी हियाँ तब। हाँ, हाँ, जाओ घूम आओ। उन्हों हियाँ ले ली। ले लियो, और जस होई जस बताओ भैया। ठीक है, ठीक। ठीक। नमवा का है बच्चा तोहार? हमार चिरौजी। चिरौजी? हाँ। चिरौजी जिला पंचायत पूरे इलाका में फेमस है। नहीं, नहीं, ठीक। ये बढ़िया निकल गए। विधायक उधायक हमरे यहाँ आवत जात है, अच्छी तरह। आवत जात है। जब इनका बप्पा रहे ही, तो थोड़ा बेईमान रहे। अच्छा, अच्छा। हाँ, जब से ये जीते, जब से इनका नाव चले ला। नहीं, नहीं, ठीक है। बहुत काम करवा दिया ना। नहीं, नहीं, बढ़िया, बहुत बढ़िया। फलिसिया मार दे रही है कुल के चलते। अब वह मंतरवा जब दे दे हैं, रिसियायो ना, अब सच्चाई बताए। नहीं, नहीं, गुस्सा नहीं भैया। ठीक है, चलित है तब। चलो, ठीक है, चलो। खुश रहो बेटा, खुश रहो। भैया। जोड़ुआ लड़का पैदा होई अब की तोहरे। अरे, अब हमें ना चाहिए, हमें बिल्कुल कह दिहन, मुँह से निकल गए। अब वो होई। जोड़ुआ होई। चलो, ठीक है, बस। दशहरा बाद जोड़ुआ ना होई तो कहो हमसे। ठीक है बाबा। बाबा, यह बीडीसी घर है। अच्छा, अच्छा। वैसे तोहरे गाँव गढ़ी के मनई बहुत सरियारिक हैं। ना, बहुत फिट है। जबान नहीं कटते। अरे बिलान दास भैया, का हाल है? ठीक है, और ठीक है? हाँ, ठीक है, और? बढ़िया है। ये के हुए? गुरु बाबा हुए। पाए लगे बाबा। खुश रहो। लड़का का करियर आशीर्वाद। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। उमरिया कम देख के तुम्हें लागत हुई कि कैसे बीडीसी हुई गई। अब शक तो बैठते हैं हम में। हाँ, असल में बात ई रहा, कोरोना के टाइम रहा। अच्छा, अच्छा। अब बप्पा इनके लड़े बीडीसी। बड़ी दुख के बात है हो। मर गए। मर गए? हाँ, कब्बो जीतत नाई रहे, कहूँ 10 वोट, कहूँ 15 वोट, वही बीचे मर गए, पर्चा ही भर दिहिस। अच्छा। और वही के दर्द मा सब कहें, "दे दियो, लड़का जीत जाए", बस जीत गए। नहीं, नहीं, तो बहुत सरियारी काम किहिन जनता, एक बात देखा जाने रहो, हाँ। तब? रहा दियो का सब बात ना करो ना, रोवाई आवत। अरे, अब दुख के बात तो है ये बेटा, मगर का करबो, जौन करम में लिखा रहा, जौन भवा। हाँ, वो तो। कई भाई हो? तीन। तीन भाई हो? हाँ। बड़ा तो ही हो? हाँ। बड़ा इनही है और कुल छोट है। शादी ब्याह भई कि नहीं? अबहीं ना। कहूँ करवउते हो, है जुगाड़ में कहूँ, इतना चलत फिरत हो। अरे, तब शादी ब्याह कहाँ हम अंजाद दी था भाई। अब हम बचपने से सधुआई गए। बर्मा हुए। अच्छा, अच्छा। बर्मा बिरादरी में कहूँ देखे तो बतायो। ठीक है, जैसे चर्चा चलाइब कहूँ जाब तब कि सरियारी घर द्वार बना है, गाड़ी घोड़ा मोहारे खड़ा है। तब कैसे आवे? अब यह आए रहे, अब से दशहरा करवाई थे ना। आए? हाँ। बहुत बढ़िया बात भैया, अगुवानो तो तू कम से कम। तब या बाबा आए कहिन कि जौन है, अब से करो, अपने इलाका में नाई हुआ रहा। हाँ। तो करेन, प्रधानो हियाँ गए ना, वहाँ जिला पंचायत हियाँ गए ना, चिरौजी हियाँ चंदा उंदा दिहिन बढ़िया। तो बाबा का कब हम देखेन ना? तो कहाँ देखबो बाबा? हाँ। ये काशी रहा थे। हुआँ से है बाबा? तब? तब मने लोकल बाबा दिखाई था, ऐसी कहूँ हमार कुट्टी है? नहीं, नहीं, तो ना, हम इसको हम देखे ना रहा कब्बो ना। तब? तब जतरा कहा, जतरा काट दी, जैसे वे 21,000 दिहिन हा। हाँ। जिला पंचायत, वो 5100 दिहिन हा। दू बीडीसी हुओ। उनसे सबसे पदा नीच है हमार। वैसे ना है, दिल बड़ा हुए के चाही ना। पद से का हो तो कहो। पद से कौनो मतलब ना है बच्चा। हाँ। दान देबो धन बाढ़ी। और पद से नाई लिया गए है। कुछ जेके नाई कौनो पद पाए है, जे नाई दी। सब दे हैं। 9000 के काट दी। 9000 अड़गम परत है, 11 राखो। 11। या तो 21 राखो। ऊपर कुछ धरा जात है, नीचे नाई करा जात है। 11 कह दियो तब। 11,000 कह दियो। हाँ, 11 कह दीत है। प्रधान से तो ज्यादा ही दीस ना। नहीं, नहीं, बिल्कुल ठीक है। लड़का गोबरे बीडीसी। हाँ। 11,000। एका माइक से बोला जाई। हाँ। ठीक है, तब और का, बढ़िया से बोलो, लेकिन फिट ना हो लेकर। बाबा खुद बोली है। बोला, बोला। लाओ तब। एक एक जन के नाव जाए, रोज प्रोग्राम होई 9 दिन। हाँ। 9 दिन संझा के माइक मा अनाउंस कराब। रोज रोज। रोज। हाँ। डेली। बोले से जाना तो का फायदा होता, चार आदमी और जोसाई देत है। यह मतलब। अरे भाई, जब प्रोग्राम होई तो हम जतने बोलब, जतने चिल्लाब, उतने चंदा गिरी। चार पाँच ठो तो पीओपी के सेठ आइ गए हैं दशहरा में। तब? वही सब और जोसाई जोसाई दे हैं। और कहूँ अग्गी आ गए हो तो टूट ना गए हो? नहीं, नहीं टूटी है, वो भर्ती बनाई तब दशहरा में आवत है। तो वैसे उत्तर वाले गाँव में नहीं गए रहा? जाइत है। हाँ। जाइत है, वहीं तो जाइत है। हम कहन पहले तोरे सब के निपट ले को हो। नहीं, नहीं, जरूरी है। तब? अब वो सब गाँव गढ़ी वाले कितना दें? अरे, कोई 1000 दे दी, कोई 500 दे दी। धरो एका। तो फिट से करो भैया, कौनो चीज के कमी ना होए। केरा वेरा काम लगी तो बतायो, फल फलूट के। तोहरे तो खेती होत है। हाँ। बैठाए हो? हाँ, तो हाँ। है केरा इनके। वाह, वैसे पिछोरवा हुआँ रखे हैं। वही में से चार छह घर दे दे हैं तो। हाँ, कौनो टेंशन। शौक से रखे हो, बड़ैला खाए लेथे, लेकिन अब नौ दसों दिना पार होइ जाई। पार होइ जाई। हाँ, प्रसाद के नाई कमी परी। तब चलत हो? वैसे लड़का बहुत मुसीबत के मारा देखात है। बहुत मुसीबत के मारा। अब सदिया कराए देतो बाबा, तो थोड़े दुखा दूर होइ जात। हाथ दिखाओ। हथवा दिखाई दियो। अगले साल लिखत है हो। आए? अगले साल लिखत है। बिटिया फिट रही कि ना? गोरा रही, काली? नहीं, बिटिया तो काली रही। अच्छा। और कुछ लड़के बच्चे ना दिखावत ही? सब हे हो, फिट है। फिट है। फिट का हो, बिटिया कहत हो काली ही। काली गोरहर से ना मतलब है। हाँ। फिट है? फिट है। हाँ। कुछ दियो अगर तो गोरहर होइ सकत ही। हाँ। तब दियो बाबा का जौन कहा थी। 2100। देखा हो जाई अब? जबान खोले जुड़ते बाबा। अब ओकरे लिए राती में जब बाबा बैठे हैं ई। अब ओका जाप करब। हाँ, जाप करी हैं। गोरहर कइ दिया। अब यह जाप करो कि थोड़े जल्दी हो जाए। अरे निशा खातिर रहो, ओकरे लिए 6 महीने बिल्कुल घटवाए। निश्चिंत रहो। हाँ। हाँ। चलो बाबा, तब। जल्दी जल्दी करवा देत है। आओ, खुश रहो, बाद मंत्र ले लिहो, मंत्रो ले लिहो फिर। ठीक। मंत्रो ले लिहो। हाँ, ठीक। बाबा, हाँ। गरीब आदमी है लेकिन दिलदार। नहीं तब ठीक है। जस दिए, जस ले लियो। हाँ। हाँ, थोर बहुत। बेकारे भैया, हाँ। हियाँ आओ। जय राम। गुरु बाबा। बाबा? हाँ। पाए लगी। खुश रहो। काशी से आए। अरे जान नहीं पायो, अब की दशहरा करी था। अपने घर? और का? वह निकरे ना चंदा सूले। चलो जौन कुछ होइ दियो। कितना लिख? अब 51 लिखाई देते हो, तो ये चल से है। ये कैसे लिख लियो? अरे 30 और कहूँ जुगाड़ करे जात रहन, जानत हो, चलत नहीं। अच्छा लाओ बाबा, तनी भर सझवा के शीशी चाहत है ना, तो बेचारा धरे रहा, वहू महकी दे दी। अब ऐसे बड़ा दान पुण्य के कइ सकत है? तो 21 रुपया में का होई भाई, ये महंगाई में कितना घर दौड़बो तब पुरियाई रुपया। ला भैया, यह दे दे। अरे, चंदा वाला बात रहा तो कहन यार। अरे ठीक है हो, एक दिन ना पियो खाओ। दिल नाई है तोरे लोग के, वैसे थोरे दुखे ना है, तू गरीब हो, वजह है। का वजह है बाबा? बाबा, देखो। एक बोरा गोहूं दे दियो, लियो पैसा धरो अपन। रहाई दो बाबा, बहुत गरीब है, एक कोटा का चाउर पाव तो बेच के पी लेते, हो ही ना घर में कुछ। कई दिन तो हम दे दिहन है, तब खाई सी। भैंस वैंस रहा सब बेच डाल, देखो पूरा। 11-11 रुपया भीख मंगाई हो जाई। नहीं, अगवा मिली। 11, 21, 51 कौन चंदा होई भाई? वो तो बात सही है, लेकिन परपंचे करबो, कई रोज में रुपया पुरियाई? 1.5 लाख रुपया खर्चा है। और हम लगइबे, है पैसा हमरे, रिश्तेदार से मांग लिया। चलो। चलो तब और का करी? बाबा पाई लागी। कुछ ना दुआ हुआ दे पाई भाई, 51 रुपया दुआ ना दिया, महंगा है हमार दुआ। ठीक है बात। खिलावन भैया। हाँ भैया। आओ। गुरु बाबा, पैर छू। हाँ। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो बच्चा। जैसे वही दिलदार रहे, ऐसे न हो दिलदार है। नहीं, नहीं, तो दिलदार है क्या, चलो। हाँ। जौन 51 दिहिसी, वस मनई घरे ना ले चलेउ। ना, वैसे ठीक है। हाँ, तब ठीक है। बताओ, कैसे भैया आयो सब? अरे, कि माता जी का स्थापना करित है। अच्छा, अच्छा। दशहरा का प्रोग्राम है पूरा, तो वह चंदा कइती निकरे ना। अपने घर ही करबो? हाँ, घर समनवा पंडाल रखब और सगौनिया में सभे बैठी उठी। अच्छा, ये बाबा कहाँ से आए? ये काशी से आए हैं। अच्छा। हाँ। तब कौन लम्बे घर है हमार बेटा, बहुत लम्बे है। अच्छा। हाँ, जैसे चलाए ना, मिल गए हमें, हाँ। तो सारी बात बताए दी कि दशहरा के प्रोग्राम करब बहुत जरूरी है। नहीं, नहीं, ये तो बहुत अच्छा बात है। बाबा बहुत पहुँचदार ही। हाँ। लाओ बच्चा। कौनो घर मा खोच हो तो बताए दियो। नहीं। शुद्ध कइ देब ओका हम। नहीं, सब ठीक ठाक है बाबा। चंदा दे दियो। चंदा दे दी? अच्छा। अब जहाँ जौन हँसी खुशी हुए, थोड़ा कमजोर हमहूँ हैं। लेव भैया, 20 रुपया, 1 रुपया ना है। 20 रुपया चंदा माँगे तोहरे घरे आन है भाई हम, 20 रुपया में का होई? बाबा कमात धमात ना है। कमाई उमाई ना है बाबा। तब कहाँ से दे दिया? तू निहाई चोदबैधनपना त जाई नहीं तोहार यार, बिल्कुल प्योर चोदबैधा हो तू। 21-21 रुपया कै रोज भीख मांगबो? वो बतिया ना है बाबा। नहीं, पैसा घुमाओ बताई, हमें 21 रुपया नहीं चाहिए। अरे नहीं बाबा, ले लियो तो अबकी फिर। कुछ नहीं लिया भाई, 21 रुपया बिल्कुल नहीं काटब हम, पन्ना खराब करी। पैसा घुमाओ इनके, पैसा धरो। यस ना करो बाबा, आदमी। पैसा लिया है, बात खलास। अरे धै लियो बाबा। कुछ नहीं। 1 रुपया और दे दो। परपंच ना करो हमसे। बिल्कुल परपंच ना करो, नहीं जल के राख हो जाबो, 1 मिनट लागी। हे बाबा, सुनो, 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 सराप ना दियो, रुको। बतवा लियो तब दियो सराप। हम कहित है, जब और पिछवा के जिम्मेदारी हम लीत है, तो तू काहे टेंशन मा हो? अरे तो धरे रहो, पन्ना में ना लिखे हो का? या 1 रुपया इहो दे दीहिन। 21 रुपया बोलत नहीं ठिकाई। मने 11,000, 5,000, 51, इतना रुपया दीन है सब। 1,000 से खाले को दिया है? चंदा मा ई कुल नाई देखा जात बाबा। अच्छा चलो ठीक है, जौन का तो ठीक है, कुछ भी कमी है, चाहे चलो तुहें पहले पैसवा दे दी, तू धरे रहो, तुहें विश्वास हो जाए। विश्वास ना होई तो हम कोनो काम, अब बगैर पैसा ले लिहा हाथ हम। हाँ। हम कोनो चीज बुक नाई करबे। बिल्कुल। पहले पैसा जब जेबी में हमरे धई जाई, तब मूर्ति का ऑर्डर दिया, और सब जितना सामान्य काम लागी तब ऑर्डर दिया। अरे बाबा क बात, तू चलो तो घरा, काहे तू टेंशन ले, तो लेकर धरो। चलो, आओ चली। बाबा। हाँ। आओ बैठो, बैठो। अब काल बादे परसों हइयो है। काल बादे परसों तो है। वो तो ठीक है। मगर जैसे अबहीं पैसा कम परत है, तो पैसा कहे रहा दे दिए तो का दियो हमें। पैसा धरा। हाँ, उ वस नाई हमरे विश्वास परत है। हाँ। हम अपने थैली में धरब तब विश्वास मानब। हाँ। अरे तो बाबा, मने कोनो वो बात हम लाइके दे दीत है। हाँ, हमरे हाथ में दे दियो, हम थैली में धरे रही। बिल्कुल ले आई। हाँ। रुको। हेलो, एका पेटिया मा धरे रहे, मूस ऊस ना काट डारे। धैलो, धैलो। अंदर धैली है का? 60,000 है। ई वाला? हाँ। तो जोरो कुल कितना होइ गए? अरे, 60 ही होइ गए। हाँ। 21 उनके, जिला पंचायत का है। हाँ, हाँ। तो 60 और 21 कितना हो गया? 81। हाँ। 81 और 51 से प्रधान, 86,100 रुपया। हाँ। और 11,000 ओकर बीडीसीया का है। तो 86 और 11 जोड़ लियो। 86 और 11 कितना भवा? अब नहीं जानत हो? 1,07,000। नाही बाबा, 86 और 11, 1,07,000 नाही होई। हाँ। और कम होई, खा ले। अच्छा, अच्छा। 97,100 रुपया। 3,000 कम 1 लाख। 3,000 कम और 21, 21 होई दी ना दोनों मिला। उ तो जल्लम 21 के कौन जोड़ती हो? अब 1,000 खर्चा दी रहा है। तो उ तो हमार हुए ना। अब 2100 रुपया उ, जौन बदिया में ओकर हथवा देख कहो रहा। उ हमार हुए, ओका ना जोर अपने चंदा में यहाँ तू। अच्छा। हाँ, वो हम्मे दिहिन ही। अबहीं तो तू धरे न हो, कुछ कहो रहा लगइबा। पैसा है हमरे लगे, तू खटका ना करो। अब हमार जीव निश्चिंत होई गए। ठीक। हाँ, अब कौनो फिकर नाई है। अब वह ऑर्डर दे दी जाई। मूर्ति एक जने बहुत बड़ा कलाकार है, बनावत है हमरे इसी। नाही, मूर्ति का ऑर्डर हम दियब अपने हिसाब से ना। अच्छा, अच्छा। तब हम तोहरे हिसाब से मूर्ति बैठाई। नहीं, नहीं बाबा, जौन तू कहबो वही होई। हाँ, हम मूर्ति का ऑर्डर अच्छे से दिहा दीत है और नाई कहो पत्थर के कह दी कि हमेशा के लिए स्थापित कह दी वहीं। यही मेर हुआ था? हाँ, पत्थर के बनवा लेबे तो स्थापना करो, वहीं पूजा करो 10 दिन। और मंदिरियो बनावे और मंदिरियो बनाओ तो विसर्जन नहीं करा जाए। हाँ, बस, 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 वही करो बाबा। हाँ, तो बढ़िया है। तब चलिए यही जुनिया। वैसी तू ना जाओ, यह लिए कि वैसी संत मनई जात हैं। पत्थर के मूर्ति जहाँ बुक होत है, वैसी संत मनई जात हैं। पहली बार लड़के वाले नाई हैं, अनसुभ वैसे हुए पर जाई। इहो बतिया सही है। अनसुभ परत है, जैसे रंडुआ, निर्बंसी, काना, कोढ़ी, मुड़े में बार ना हुए, अनसुभ होत है, शुभ जगह पर इन्हें नाई ले जावा जात है, नाई बात बगत जात है। तो भाई निर्बंसी तो है। तब यह चलबो नाई ठीक है। अब एक ठो लड़का होत, गोदी में यहाँ। चट दे कही भैया चल। तब बाबा अपने हिसाब से देख लो तू। हम ओका बुक कराए दी थे जाए के। और अब की जब आई अगले साल, तब बीच में लड़का होइ जाई तोहरे, तब हमरे साथे आवे जाए लायक तू होइ जाबो। बस, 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 बाबा, तब? बस, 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 यह हम चाहित है। अरे तू निश्चिंत रहो ओकरे लिए। तब व्यवस्था करिए है जुनिया के, सुबेरे तो जाबो। हाँ, सुबेरे नाई, हम तो सोची थे यही जुनिया चला जाई हम। कहाँ तब जाबो? यह जुनिया कहाँ, केकरे घरे जाबो? जौन चलवे हैं हमार, मंतरवा जेका दिहा हन, अब जाब उनके घरा पहुँचब जैसे, यस नाई। अच्छा। चट दे पहले गोड़ धोइहैं मेहरारू लोग उनका आए के। हाँ। गोड़ धोई के पीहैं, ओकरे बाद चट दे अगर कह देब कि हमें चले के काशीपुरी पहुँचाओ, जुरते स्कॉर्पियो खड़ी होइ जाई टन नाई, तो गोड़वा तो अब धोवा दी, लेकिन मेहरारू गई नहीं है रे। नाई रहे दियो, अबहीं नाई। हाँ। लड़के उड़के होइ जाए तब। तब। तब बाबा उनके सबके तो लड़के बच्चे है, तो जाए सकत होइहैं ना? के? तोरे चेलवन के लड़के वो सब, मने यार, 20 साल से जजमान है, तब लड़के ना होइहैं? का हम्मे समझे हो भाई? बहुत जान ले, हम उद्धार होइ गएन बाबा, एकदम से। बिल्कुल निशा खातिर रहो। हाँ, कल्याण, कल्याण, बिल्कुल कल्याण है। जिंदगी भर खुश रहबो, कोनो प्रकार के दिक्कत नाई है। अब पैसा वैसा ये दशहरा हो जाए, जाई कमाए ले, एक बरहियो करे परी कहो। बिल्कुल, बरही छट्ठी बढ़िया, ऐसे थोड़ी होए, फंक्शन करे परी अच्छे से। खेतवा कितना है बेटा? खेतवा हमरे जौन हुए 15-20 बीघा तक। तब सही है, हाई काम भरे। अगर चार ठो होइ गए, सात बताया रहा। सात, सात। तो सात तरीके सात बेटवा, एक बिटिया। 3-3 बीघा तब्बो परी। तब्बो ठीक है। अरे 2-2 परी, 1.5-1.5 परी ठीक है कुल। शादी ब्याह भर्रा हुई। भर्रा हुई। बस, लड़के, बस। लड़कन धन हुए। लड़कन धन हुए। अरे भाई, छिछलेदर रही हैं, एक नकद निकल के तो एक तो कमाई सार। हाँ, कौनो न कौनो चुअर, कौनो डॉक्टर, कौनो इंजीनियर, कौनो गुंडा, हर प्रकार के रही हैं घरे ना। मारपीट करे खोए, घरे भर चला जाओ, लड़बाज फाइनल कइके घरे चला आओ। एक ठो वकील बनाई दिया, वह देखी। बिल्कुल। अच्छा जाओ बाबा, तब तू और सुबेरवा तब जब वैसे ऑर्डरवा दे के आए हुई, तब मिलब तुहसे। आइब घरा ना। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। हम घरा आइबे। अब कौन, अब तो अपने चेले में जोर लिहन तुहूँ का। हाँ, हमें कोनो बात ना है। कपिया कहाँ है बेटा? कपिया तो यहीं रखे हैं। ये लेके कपिया लिहा रही। नहीं, नहीं, कपिया लिहा रहा। बताई। तो चार आदमी और दे हैं। यह मतलब उन्हों लोग से तो आए, उन्हों लोग से मांगे नहीं है। ऐसे कापी कलम पकड़ाए दिया। बदई दिए थे। लियो बेटा, काटो में चंदा। चट दे काट दे हैं। और पैसा जेबी में धर दे हैं। ठीक है, ठीक। जाओ। जा बाबा, तब तू, मैं दे रहा हुआ था। ठीक है, ठीक है। ठीक। गोड़ छो जाई। खुश रहो बच्चा। हाँ, दुलहिन का नाई देखेन तोहरे, देख ली तो तनी दुआ दे दिए तुन्हे हम। नैहरे गई, बताए ना। हथवा देख ली तुन्हू के हम। तब नैहरवा गई, दशहरवा बाद आई हैं। ठीक है तब। ठीक। बहुत बढ़िया बाबा मिले। अब तो इतना इतना दर दवाई कराएन, कुछ नाई फायदा भय। अब वो देखो, सात सात लड़के होइ जइहैं हमरे। पता नहीं कहाँ बाबा रहि गए, टेमियो होइ गए, वहीं आए ना। हमें लागत है लम्बे निकल गए। कवन टेंशन है, जब मूर्ति उर्ति उन्हें अपन व्यवस्था करी बाबा। का हाल है बिलाल दास? सब बढ़िया है प्रधान जी, और का हाल? बढ़िया है। आओ बैठो, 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 बैठो। हमारे यहाँ जो है टेंट वेंट लदवावे के रहा। अच्छा। टेंट लदवाए दी। हाँ। ई का होत है? सब कुछ देखात नाहीं है। का देखाए का है? बाबा है ना? है? हाँ, गए हैं वे। हाँ, तो वह टेंटवा लदवाए दी। बात ही रहा कि मूर्तिया जौन रहा ना, बाबा कहीं पत्थर के धरवाए दी। हाँ। तो चला गए अपने चेला हियाँ। अच्छा। हाँ, तो टेमिया होइ गए, यही टेमिया कह रहे, उतरे होंगे यही को रस्तवा में। और बैठ, बैठ। बैठो, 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 बैठो। का भा व्यवस्था देखात ना है, बल्ली न बांस। नाहीं, कहत हैं कि बाबा गए हैं, वह पत्थर के मूर्ति धरवाइबे हैं, कहत रहे ओका विसर्जन नाहीं करे के। हाँ। नाहीं सोचे ना, केरवा सात आठ घर कटवाए दिहन है। कटवाए दिहो? हाँ, पकसावे का उकर दिहन है। हाँ। हाँ। लगाए दियो है? हाँ, सब फिट है, बस पाकिन जाई 2-3 दिन में, तो वह सोचे रहन कि नहीं तो वही टेंटवा खरती हम आए रहन कि टेंटवा लाई, ओका लदवाए के लगवाए दिया रहन। हाँ, हाँ। सही कहा था। प्रधानो जी आए गए। जिला पंचायत हो, इन्हें बुलाए जाबो। अच्छा, प्रधान तो यही हुआ है, चश्मा लगाए हो इस दुकान। जिला पंचायत बैठो, बैठो, यहीं बीच में बैठो। भैया। ठीक, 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 ठीक। नमस्ते भैया। अरे, अब हाथ मिला लायक तो से हन। तो टलिया का ट्रैक्टरवा भेज दियो, का टेंटवा लदवाए दी। ड्राइवर लगा फोनवा करे ना। हाँ। लइके गए दुकानिया भैया। तो ठीक हो, का डेकरो भेज दी थे। काम हो। 10-20 दे के अपन लदवाई दी। हाँ? कुछ प्रोग्राम कौनो देखात नहीं। बाबा गए हैं, मूर्ति का स्थापना करे रहा पत्थर का, तो गए रहा चेला हियाँ, कहे ना कि अब्बे आइत है। अब आइ जाते अब्बे तो कुछ अगवा सोचित कि का करे के है, का ना है। वही बात है, पेड़ छिनगावे के है, वहो परा है। अरे तो ऐसे जंगलों में लेबो, कह देबो मूर्ति पत्थर का? नहीं, यह हम पंडाल लगइबे। और वह हरियन का मुँहा कह देबो, ऐसे सब पर्दा वाला वीडियो चली। परसों हइयो है। हाँ। तब? लगाओ तो फोना बाबा के लगा, देखो यही कुछ। मिलाइत है, मिलाइत। हेलो। हेलो। बाबा सीताराम। हमरो बोल दो। सीताराम बेटा, सीताराम। और कुशल मंगल है साहब? हाँ, हाँ, सब ठीक है। यहाँ दे आए रहे भैया लोग। कौन भैया? अरे बिलान दास बोली थे, जान पायो? अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ बेटा, जान पाए। हाँ, तो जिला पंचायत आए रहे घरा, और वह बीडीसी आए रहे, प्रधान आए रहे, बीडीसी कार्य की केरा घर कटवाए दिहन पाँच छह ठू, पकसाए दिहिन ही, और टेंट वाला व्यवस्था जौन है प्रधान करवाए दिहिन ही। अच्छा, तो, अच्छा। हाँ, तब वह कह रहे कि जौन टेंट वाला वही लागे लगवाए दी, ट्रैक्टर से जाई लाद के लाई। तो असल बात ऐसा है बेटा। हाँ। कि हम चलायन है, हमरे चेलवे फोन किया रहे, हम काशी चलायन है। काशी? हाँ, चलायन है। और बीचे मा दुल्हन के हमरे डिलीवरी रहा। हाँ। तो वो भर्ती कइ दिहा। भर्ती कइ दिहो? हाँ। अच्छा, अच्छा, तो वो तो है ना, ऑपरेशन करावे पड़ी। तब बाबा तुम्हें बतावे के चाही, तब पैसवा जाई ले आई तोहरे चेला हियाँ से। नहीं, पैसवा सब अस्पताल में खर्च होइ गए भैया। खर्च होइ गए? हाँ, वो 1 लाख पहले ऑपरेशन के जमा कराए ली, तब ऑपरेशन की ही। अब वो हमने बाटे करी कम से कम एक महीना। बाबा, ई बात नाहीं बताए रहा, तू कह रहा हम सन्यासी हैं, तो तोहरे मेहरारू लड़के हैं। नहीं बेटा, ई बात जाने नहीं, जैसे हर जगह नहीं बतावा जाते कि हम सन्यासी हन कि शादी ब्याह भवा है। अरे, हमरे 13-14 ठो लड़के हैं भैया। तब बाबा कैसे ठिकाई, बहुत बेइज्जती हो जाई, या सब बैठा है, सुनत है सारी बात। अब पूरे में यहाँ हल्ला हो गया गाँव गली में, हम कौन मेर का करी अब? अब एक काम करो, होगा तोहरे निपटाए निपटी। अब बाबा तो बहुत लंबे हैं, बाबा का सलाह दिए तो हैं। अरे बाबा, तो हमरे निपटाए कैसे हम निपटी भाई? अरे तो बताओ का करी भाई, अब वो कुदरती सान कोई जानत है का हो जाई। अब बिचवा में जानत रहन कि जौन है यही बिचवा में लड़का बच्चा पैदा होई दुल्हन के हमरे। अरे बाबा, तो तू हमें बेइज्जत करावे आए रहो, आखिर हम नाहीं जान पाइत है। रास्ता से जात रहो, रास्ता जा रहे हो, इतना प्यार से तुम्हें हम बुलायन, तुम्हें एक जबान नाहीं कहो कि ऐसा ऐसा बात है, हम जाइत है हुआँ, नाहीं तो हम कैंसिल करवाए ली। साधु संत मा ई गुण होत है कि कोई देखी तो उन्हें बुलाई बैठाई जरूर। तब मने हम अब बेइज्जत हो जाई? अब बेइज्जत हो जाओ चाहे ना बेइज्जत हो जाओ, तो आप ही जानो भैया। बाबा, बहुत गलत काम कियो है, का जान लियो तू। का गलत किया, बताओ हम। अरे, यही मेर क्यों करत है, जैसे पूरा गाँव गढ़ी में पूरा हल्ला हो गया, हमारे पास बैठा है चार आदमी, हम कौन जवाब दे दी भाई? सुनो बेटा, सुनो, पहले आपन परिवार देखा जात है, तब जजमान बाद में देखा जात है। अब बाबा देखो, बेटा बेटा ना करो, अब तोहरे ऊपर हमें गुस्सा चढ़त जात है। परिवार देखा जात है, दूसरे परिवार का मूड़ काट के नाहीं देखा जात। मूड़ काट के नाहीं देखा जात है? हाँ। तब जाओ तो कोई भी जौन कह दियो बाबा के। अब चला गया है तो बहुत सेखी आवत है। हाँ, नहीं, का कह लेते तू? का कह लेते, यह नंबर ट्रेस कराए ना, वहीं से लदुआ का मरता ही लाई हियाँ तक। ई ड्रेस ब्रेस के हमें धमकी ना देता, जानता हो? ई नंबरवा हमरे नाम से ना है। तू सार आए रहे हो, हमें ये बेइज्जत करावे। सार सार ना करो, जानिए गोली मारो, उनको जाने रहे हो। बतावत है, काशी से आए न, चुअर घर देखात रहो तब। चुअर साले हरामी, ये 1 लाख रुपया लेके भाग गए, बेइज्जत कराए दियो हमें। हमरे इलाका में दिखाई पड़ो तो तहार हम मूड़ काट लिया। कौन सबूत है? सबूत बहुत है। कौन सबूत है? का बताई दी? जब गए रहा उनके यहाँ प्रधान, जिला पंचायत, बीडीसी सब गवाही है। हाँ, गवाही है, वीडियो बनाए हैं, कौन गवाह है? अब तय रख दे भाई, तैका बाद में देखब, जाइत हम पहले एफआईआर दर्ज कराइब तब देखब। हमरे खियाँ कैमरा लाग है, प्रधान बोलित है। हमरे खियाँ कैमरा लाग है चारों तरफ। का लाग है? कैमरा लाग है हमरे खियाँ। अपने गड़िया खोद लो कैमरा आपन। तोहरे लाज लिहाज ना है, रख सारे, अब हम एफआईआर करवाए तब बताई। बाबा रहा कि लुटेरा रहा भैया? तुहे ओका समझा ना है कौन मेर आदमी रहा वो? अब अच्छा, का करी? ए प्रधान भैया, वो सब बात छोड़ो, लाओ भैया तो 21,000 हमार देते हो। अरे बीडीसी, अब तुहूँ। तुहूँ का? हम ओका सारे हम चिन्हे रहेन? हम तो जब लइके भाग गवा, तू ही बताओ जिला अरे तो हम पंचायत। ई पूछित है, तू ओकरे ऊपर ऐसे भरोसा कैसे कैले, हम ई नहीं जान पाइत है। मारो बेइज्जत करा दियो भैया। भाई हमरे घरे आवा, हाँ। कहिस हमसे कि दशहरा करवाए लियो, तोहरे सात लड़के इकट्ठे पैदा हुई हैं। अब वही लालच में हम करवाए लियो। अब विधायक उधायक का हम इनवाइट करे रहेन, कौन जवाब दी हम बताओ, बारे बाबा जौन होत हैं, बाबा ना, बाबा लोग ऐसे रहत हैं, एका जाने रहो। तो यह गरीब के तोहरे सब मदद करब, अब कौनो मेर का। अब मदद ना है, अब तो 1 लाख रुपया होइ गए कुल मिलाए के। 1 लाख रुपया कहाँ होइ गए? वो तो हमरो साला लइके भाग के 60,000। नगद 60,000 खुद हम दिहन हा। वो इतना दिमाग नहीं रहा। मने पैसा तुहे अपना रखे के चाही कि उन्हें देके चाही? लाओ, लाओ। तोहरे मुँह तो दिया गया रहा कि उनके मुँह दिया गया रहा, बताओ। तू ना लइके गए होते हो, तो मने हमें उन्हें जान रहन दे दी हमारा पैसवा। अब का बताई, ओका कुल ना कहो अब। और एक जन का नहीं, बीडीसी, प्रधान, हम जिला पंचायत तीनों जन का मूर्ख बनाई। और सब यही लाग है। तो प्रधान। कितना दे हो रहा? तो कितना दे हो? अरे भैया, हम ओका 21,000 दिहन ना, और कहना 1,000 का कहना कि हेलो खर्चा बाबा। तब खर्चा चलो, रहा दियो, एक अवसवा वाला आवे वाला है, हम तो वहाँ काट लिया। तो हमारे सबका देवाई दिहो। नहीं प्रधान जी, अवसवा वाला ना करो, ठीक है? तो 5100 दिया था हमें। कौनो मेर बड़के बप्पा घर मा रहा दिए थे, बनवाए देते तो ठीक रहा। वो का ना करो, वो मना काटो। हमारी है, आ वाले चुनाव में भैया, वोटवा दे दियो, बस। देखो, हम बताई थे, तोहरे सबका पैसा हम पट्टे करब, तोहरे सबके हम हरवाही जोत दी, टाइम आपन रख लियो। एक वोट में कई बार उखरी? अरे यार, एक वोट बहुत मान, एक वोट तो हार जीत होत है। प्रचार करवाइबा, पोस्टर इनसे चिपकाइबा। भाई, हमें यार राजनीति में ना बझाओ भाई, हम तोहरे सबके यहाँ का अरे यार, काम कर दिया। डुबवा दो ऊपर से। चलो ठीक है, तू आयो यार, काम वाम कराए दियो, सब पट्टे करवाए दियो, ठीक है? कराए देब, कराए देब, कराए देब, ओकर ना तू खटका करो, कराए देब। हम जाई था थाने पर। हाँ, जाओ, तू थाने जाओ, हमार सब मदद करियो। हाँ, तू थाने जाओ, हमरे क्या कैमरा लाग है, हाँ। उनके फोटो सब निकलवाए के वायरल करवाए देब उन्हें। अब वो बच ना पइहैं, पहिले वाला जमाना गए। ठीक है, ठीक है, ठीक है। और जाई थे हम विधायक से ही बात बताई थे, ये मिला रहा लूट के लेके गए। नहीं, ई सब बात हुआ ना बतायो ना, बेइज्जती हो जाई। और हम तो कही थे कि ले गए तो का भाई, तोरा सब पैसा वाले हो, अब हल्ला हो ही गए तो करवाए। अरे यार, 10 जने जो गाँव में सबका बतावा गया यार, दोस्त का सबका बुलाए रहा गया कि हमरे गाँव में यार। एक काम करो, हम बताई थे, चलो जवन गवा तवन जाए दियो, करवाए दियो, ठीक है? करवाए दियो। हम अकेल हम करवाए देब, 2 बीघा जौन है नमवा लिख दियो हमरे। अच्छा, चला जाओ बीडीसी, तोहरे ऊपर तरस खाई थे हम। तहार बाप मर गए रहा कोरोना में, घुरचत घुरचत। वो सब किनारे ना जा रहे क्यों? बात ना करो का, अब हम जाए के कुल बात ना छेड़ो यार। चुप रहा बीडीसी। जेसीबी से खुदवाई करवान है। ये कुल जरूरी है कोनो चूतिया साले। चुप रहा हो। रह दो, रह दो, शांत रहो, शांत रहो। चलो ठीक है, का चिरौजियो का करवा, प्रोग्राम करवा, बताई। लेकिन एक चीज अब ध्यान रखियो, कौनो बाबा आवे बाहर से, अब ये गलती ना हुई प्रधान जी, अब ये गलती ना हुई। ठीक है? ये गलती हुई तो सभे मिलके जूता से मारियो और गधा लायक ऊपर बैठा के पूरे गांव में घुमाए दियो बस। ईमानदार भैया, हम बेइज्जत ना हो पाए, चाहे हम अपने दम पर कुल करवावे परी, लेकिन वही कह रही। हाँ, तब जाओ फिट करो भैया, जाओ फिट करो। फिट ना कर भाई। हमरे महारे अपना अपने करो। तोहरे महारे होई। ना, ऐसी परपंच। जगहवा यही बताए, परपंच। एक परपंच होइगा, दूसर ना करो ना, फिर बात भूल जाओ। हाँ। ओका तू भूल जाओ, जौन हो जाए। अच्छा। तो हाँ। के जानत है कि वो लइके भाग गए हैं? के जानत? हमरे तीन जने तो जानित है। अच्छा, तब ठीक है। बात तो लिखिए यही कह दियो, यही कह दियो। लेकिन जिंदगी में यही मेर मनई के ऊपर विश्वास ना कियो। नहीं करब। ठीक है। बहुत जाए तो प्रोग्राम करवाओ, पेड़ ओड़ छटवाओ सब फटाफट, साफ सफाई करवाओ। जाओ, जाओ, करवाओ। जाए तो हमरे व्यवस्था फिर से कह दी थे। ठीक है। और जिंदगी में यहाँ याद रखे, कब्बो ऐसा गलती ना की हो। चूतिया साले, दिन गिर गवा तब ऐसे झापड़ मार मार जाओ, सही लीत है। वो दिना भुलाई गए जब ऑक्सीजन नाई मिल रहा कोरोना में, सार मरा जात रहे। कारे बिलान दास खून दई दियो। खून नाई, लाड़ दइ दिया। अब केहू के हेल्प नाई करे जाब। एक ठो बाबा सार आवा, उहो गांड मार के चला गए। हरामी साला, चूतिया। जाइत भाग जाब मामा हियाँ, ये सब आपन करें भाई, नहीं वही फिर हमें बझाए मार डरे, 2 बीघा उहो बिकाई जाई।